अरे हम कहते का, अब अगरबत्ती लइके आई तोहका मनाई? अब तो चली चला। देखत जा सबेरे से मार खाते ही, चली चला महारानी। ससुर के नाती, उ 150 फीट नीचे है, उ चले सारे बटन दबउबे तब चले। कहते बाबू, चला हम तो एक गेम खेला जाए। कवन गेम लौंडे? बाबू, लुका छिपी वाला, जेहमा हम लुकाबे, तू हमका हेर लेहा, अगर हेर लेहा तो हमका कपड़ा खरीद देहा। हमार लन्ना हेर पाउब तो? नहीं बाबू, हम यहीं लुकाबे करब। ससुर के नाती। तो का बा बाबू, कपड़वा ना खरीदबा का? अरे कपड़वा खरीद देब तोका, ओमा तो हम खुदे हेर लेब तोका। एक तो बता देते ही ना। एको पैसा के दिमाग है, चल चुप्पे कोर बार साले। चलत है फिर कोर बार। दुनिया भर नाटक आवत हुए करेंगे। ससुर जबान। चुप्पे कोर बाल डाए, इतना कोर हम बाल डाए साल नहीं के। का हमेशा चिल्लात रहा था बाबू, जब देखा बिगड़ते रहे। जहाँ मन कहे तहाँ नाचत रहबू, घूमत रहबू, अकेले हम अटक के मरी। एक बात बताओ बाबू। का हो? तू जवान जहीर रहे तो ना घूमत टहरत रहे, अब जान ले हमहू ही उमर के ही जवान होइ गई, तनिक आवे जाए देवा करा कुल, तोहरे नाम रोशन होए भाई, कुल घूमब तो। उ हम जानत ही बेटवा, मुला हम अकेले कैसे मरी, एक आध काम में जोना साथ दे देवा करा। चला ठीक है, हम बाल देत ही, साथ तो तोहार कुल देत ही बाबू, हाँ। पर तू ही हमारा साथ ना देता। अब पूरी जिंदगी हम तोका खवाए कमवाए, और कितना बड़ा साथ देबा हम तोका? बाबू, बियाहवा करा देते बस। कैसे? हाँ, बियाहवा हो, टेंशन जिन ला, पहले काम करा। पक्का बाबू? पक्का, एकदम पक्का कहत है। हाथे पे हाथ धरा। आपे ना, हमरे मेहरारू का है। हाथे पे हाथ, ससुर ना दरवाजा छूटे कैसे? छूट जाए, आपे हाथ धई दे लप से, हम सोचे हमारे होए वाली मेहरारू का हाथ रखबे। ये पागल, वैसने मतलब पक्की बात करता ही। बाबू, हमका विश्वास है तोहरे ऊपर। चल, हम बाला चलते, तू लगाए रहा झना झन। हाँ, चलो, चलो। देखत रहा भाई, चुटकी बजाए कोर सब बाल डावत है। अरे चुटकी बजाए ना, कब घुमावे तो बलाए। अच्छा बाबू। दिमाग खराब करते। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। ए, हाय मेहरारू, हाय मेहरारू, हाय मेहरारू। बाबू। का बोला उन्हें? करिया मोच खाइए। अरे, अब बलता कहा कहीं दुनिया के नखरा जिन देखावा। नखरा ना करते बाबू, सही सही पिरात है बहुत। एक काम पकड़ी है दुनिया के बाहर बाल ससुर नाती। बाबू, अब हम ना घुमाए पाउब, तू आए घुमा के काम एक लगावत है। आवा। मारे हमार मत्था फेर के बहा दे यहाँ पे। बाबू, बहुत पिरात है, ना ये अच्छा, बाल दे। बाल, बाल चुपे, बाल। बालक नहीं, दुनिया का जो नाता है। आई, बाबू, ससुर का, का हरे? का बताओ का? कुछ ना बाबू, चक्का डोलत ना है ना यार, बहुत तेज पिरात है। अरे, ऐसे, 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 ऐसे मेहनत करबू तो बोला, कैसे बाले? बाबू, ऐसन, ऐसन का हालत रहे जौन मुचुक गए। बाबू हो, हाँ। हम लगावत ही, तू बाला, देखा। जा ससुर के नाती। हाँ बाबू। भाई दान लागत है, मार देबे तू। नहीं बाबू, बाबू बाला, बाला। I am बाबू, बाबू। देखा, एमू देखा, ये चला चक्का। हाँ, I am बाबू। हाँ बाबू, बड़ा नीक बालत है यार, तू तो बहुत मस्त नाचत है तोसी। तोहरे का भा यार? कुछ ना बाबू, हमरे कुछ ना भा। करिया पिरात है। अरे, अरे, गीद कौआ लपटिया ना साले। बाबू बाला। ऐसे बाल जैसे हम बालते, चल। बाबू डोले ना चक्का कसम से बाबू, तू डोलावा हम देखत रही बस। हाँ बाबू। जहाँ जाबे साले खाए बिना मरबे घबरा जे। बाबू कतो जाबे न करब, हम ही घर में रहब। बियाह होइ जाए मेहरारू छोड़ के ना जाब कतो। बाबू। का बात हो गए? कुछ ना। बाबू, ख्याल जियरा के नहीं ना, मेहरारू केतना सारे। बाबू, गलती होइ गई, बाबू। बोल, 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 बाबू, गलती होइ गई। यहाँ बताई तो चल। बाबू, बाबू, गलती होइ गई। गलती होइ गई। जौन मन कहे तौन बोल बे। बस, बस, बस। बालत है, बालत है। मारे है बाबू। क्या ले ऐसा? अरे, उधर दे पा। गोल गोल नचावत यहाँ इनका। अरे खड़ा हो कि नहीं कहा कहीं मर जाबे ससुर। तब का करत का? खड़ा हो के बाला। अच्छा, अच्छा। बाबू। हाँ। कुछ ना, बालत है बाबू। बुढ़ाई का चौगेदा मशीन डोलवावत यहाँ, मशीन घुमवावत यहाँ। बाबू हो। हाँ। कबो मशीनी सशीनी से कोर वोर बाले नाहीं ना यार, आदत ना पड़ी है। तू सब दिन बाले है, तोहार आदत पड़ी है। हम तो कहते ना हो, तू सब कोर बाल डावा, हम जो ना भैंसी के पानी पिया देते हैं। तोहरे जिंदगी में ना, हाँ। हमरे जिंदगी में आते भैंस रह लेत रही खूंटा पा। तोहरी जिंदगी में ससुर के नाती एक्को खूंटा भैंस न रहे। एक्को खूंटा भैंस न रहे? हाँ। हाँ तो बाबू, कौनो बात नाहीं ना, हम भैंस जियउबे न करब। दूध पीऊ, ले लू, पिसान घोर के पीऊ, दूधे के नाम। चला ठीक है बाबू, बाल देते हैं। बाल जल्दी। एमो सुना, ए लौंडे। हाँ, हाँ। कोयर खतम है, जा चुप्पे मोटर चलाओ। ठीक है, जाते। का नशा क्या करत है? नशा ना है बाबू। थक गा है। हालत एकदम खराब होइ गया। का बताई? का जिन बताओ, जाके चुप्पे मोटर चलाओ। ठीक है। जा भाग के जा जल्दी। ससुर के नाती, जौने काम अढ़वा तौने में जांगर चोरावे लगी हैं। कौनो काम तो है नहीं। हैं? एका सारे कहे जो ना जा मशीन चलाए थे मोटर जो ना, मुला पता नहीं कहाँ गा, अबे तक तो हौदा भर गया होत। वो साला हियाँ का करता है? अरे हम कहते का अब अगरबत्ती लइके आई तोहका मनाई, अब तो चली चला। देखत जा सबेरे से मार खाते ही, चली चला महारानी। ससुर के नाती, वो 150 फीट नीचे है, वो चले सारे बटन दबउबे तो चले। रह गया सारे गधा। अब देखा बाबू, एमे तोरे गलती है, तून तो कहा है कि जा मोटर चलाई दे। अब जब चलती ना, ना तू आके हमका मारता है यार। अरे साले का करे, गोड़ हाथ चल के इस तरह चले? तब कैसे चले? आ ये मनावे चुनावे, बटन में का होतो का दबावे क्या? अच्छा बटन इस चलत है। रह जाबे उल्लुए एकदम। चल भाग। तोहका कहा के रहन ना बटन दबा के चला दे मोटर। अब हमका का पता कि जौन अटे। फिर गदगचात यहाँ, जा हटा। जात है। निकल रहा चुप्पे ना, पास दे मुँह ना पी। जात है जौन अटे, हमेशा मारत रहत है ना, कौनो दिन हम घरे छोड़ के चला जाबे। अरे छोड़ दे, चाहे भाड़ में जा, तोसे नहीं मतलब है हमसे। ठीक है, जा, हम जात है, अब हेरे ना आया हमका। जा भाग जा, हल्का भर ले कमा। दिमाग खराब कइ दे, मारत रहत हैं हमेशा। का भवा? का भवा? कुछ भवा ना यार भैया, हमरे बाबू है नहीं। का भा? अब यार, अब वही कहन मोटर चलावे का? हाँ। उ चलत ना रही यार, तो हमका एक मारे नहीं। अब तू बतावा क्यों मारत है इस तरह अपने लड़किया का? ना भाई, गलत तो करबे करत हन यार, जब देखा आए दिन तोहका मरता ही रहत हन यार। अब ये बतावा यार, बियाह करे के उम्र के होइ गया है यार, तू हमका मारत है, बिहान मा मेहरारू आई जाए यार, ओकरे सामने मार देबा, छोड़ के चली जाए तो? बात एकदम सही कहा था। बात कुछ ना रही यार। हाँ। सिर्फ ये रहन है कि हौदा भरे के रहन है बस। हाँ। हाँ, इस तो एक के भैंस पाल ले हैं, वो हमेशा दिमाग खराब रहते हैं। भाई जान ले आज ना इतना कोई रहन है, अकेले बाले भाई करिया पिराता है खूब। एक ही कहा जुआड़ बताई यार, सांपो मर जाए और लाठी न टूटे। कौन जुआड़ा बताओ भैया, तब जो ना हम कई देखाऊ। हम तो कहत हई भैंसिया ही बेच ले। भाई। न तोहका घास बाले के परे, न पानी पियावे के परे। बतिये तो यार भैया सही कहता, पर भैंसिया हमारे खरीदे के यार, हम केकरे लगे लइ, सही कहता तू, बजारे लइ जाब, जहाँ सब्जी बिचात है, हुआँ बिचाई जाए हमार भैंस। एकदम पगला, यहाँ बजारे में का हुआँ क्यों लइ जाए, हुआँ सब्जी बनावे भी ना का? अरे लइ जा चंदगन के मेला मंगर के दिन। अच्छा, हुआँ भैंस वैंस बिचाई जात है? हाँ, सब कुछ बिकाई जात है, आदमी बिकाई जात है हुआँ। यार देखा, हम तो कहते हैं ना, हाँ। जैसे चट मंगनी पट बियाह, जैसे तुरंत सौदा तय हो, तुरंत बिक जाए, दुआरे से गायब। तो फिर देखा, हम बताई जुआड़। कौन? आवत हन जौन भैंसिया खरीदे वाले गौना, गौना। हाँ, हाँ। ओनही कहा सेट कई दी, अइहें तोहार भैंसिया लइके चला जाई। ठीक है भैया, उनका सेट कई दा, भैंस बेच दिए, हम बहुत उबियाई जाही। अब अपने बाबू को वह दिन कतौ डोलाई देहा ना, फंस जाबे तो रेलाई फिर होए, फिर अबकी बचबे ना। यार भैया, डोलावे लायक कोनो चीज हमरे हइये ना ने यार। कहा या तो नीमी के पेड़ में झुल्ला डाल दी, उहे झुलावत रही। अरे यार, हमार कहे के मतलब कोनो रिश्तेदारी भेज देहो यार, या कतौ अंते भेज देहा, डोलावे, डोलावे, भेज। देखा, कतौ जइहे ना, ई हो सकत कि उनका जो ना खेते में भेज सकी थी। हाँ, कतौ भी घर से तनी देर भेज देहा, ओके बेच के पैसा रख ल्या, अब आवत कह द्या भैंस चोरी। सही कहा था। भैया, एक जुगाड़ अउर ना बा? का? यार, ऐसा कोनो जुगाड़ फेर करते, हम बाबू का अपने बेच देई। वो रही ना एकदम पकड़ जाबे तो फिर रेलाई होए। देखा, एक काम कइ सकत। कौन? उनका ना, हाँ, एक दिन पियाई दे हचक के गांजा। गांजा है, कहाँ मिले ई? अरे मिले ये भंगेड़िया जौन होत रोडवा किनरवा, कबो पीतन त हइये नाय। और उनका लाई के जब पियाई देबे ना, जइहें नसाए, और कौनो दुकाने पर लइ गया, बैठाई, छोड़ के भाग गया। चुप रहा यार, हम सोचे जैसे कोको कोला, माजा, फ्रूटी आवत है, वैसे गांजा आवत है। अब एका ना पियाऊ भाई, हमरे इकलौते बाप है एक खे। हाँ, तो फिर यह इतना कैला जौन बताए है। ठीक है भैया, तू जुगाड़ लगाओ, हम भैंस बेच देब बस। चला, हम बता देता है, अबहीं ना फोन कइ देब उनका, चला अइहैं तनी देरी में। तनी देरी में? हाँ। चला ठीक है भैया, हम जाते अपने बाबू के सेट करे। जा तू सेट करा। हाँ। हम और लौटे फिर जाए फोन लगाई। ठीक, ठीक भैया। यह देखा, इनका ससुर के जितना कह रहे झाड़ू लगाए दे, हम ना झाड़ू लगाइस नहीं। ये समझ में कौनो काम ना आवत। अरे लौंडे, प्रेमवा। का बा बाबू? हियाँ ससुर नाती। का बा? जितने समझाए रहे कि तब बाहर ले भैंस निकाले जाए, कहाँ चले जाते तू? कतो गना रे बाबू, तू जो ना भुलाई गए। भुलाई गए, चुप्पे ला बाहर हम भैंस निकाल दी। ठीक है, जा। एक पैसा तभी नहीं है तोहरे। जौन काम अढ़ो ओका नहीं। हाँ? भैंसिया, ए लौंडे करे। ए, भैंसिया का होई? बाबू, हमका का पता, घरे तू बाटा, तू रखावता, हम का जानी। साले तक कहाँ करे? बाबू, घरे हमहू रहे, पर हम जो ना अंदरवा रहे, ध्यान ना दे पाए। अरे, तो का दरवाजा रखावत हो, भैंसिया, भैंसिया सरिया में देखे रहन तो का? बाबू हो। हाँ। बिगड़बे ना, एक बात बताई? बताओ तो। पहले बताओ, बिगड़बे ना? हम ना बिगड़ब भैया, तो का? भैंसिया हम बेच दे। बेच दे? का खाबू? का दूध माथा पीबू सारे लइके? ई का तो से पहले कह रहे, जो ना तो एक बात बताई महाराज जी। महाराज जी, भैंस बेच दे, हमका अबे दिखलावत किया कि जो ना तो मरबे त ना। अब का बताए बाबू, हम इनका परेशान करत है, कतो कोयर बलावत है, कतो जो ना तो हौदा भरवावत है, अकेले करत करत थक जाई थी। अच्छा, का मतलब उबिया ही रहा? हाँ बाबू, उबिया ही रहे। साले, हम तोका घर से निकाल देब, इहो जान ले। बाबू, तू आपे देखा, अगर तोसी उबिया के तू निकाल दे। का कहे ते? कोई ना। जबान लड़ो, भाग चल, हट घर, हट। कमीना साले नहीं के।